तोका कई दिन भैया घरे सहेज के आ रहे कि आलू छुआ जिन, यहाँ आई यहाँ आलू छाटत, उठ जा, आलू बेचब हम। के बेचबे? और का, आलू हम बेचब। काहे बरे? हार बरधा हेर के हम लइ आए, मनई हम लगवाए, आलू इहाँ गोलिवाए, आ तू आई यहाँ आलू बेचे। बाबू, खेती के जौन है, मालिक हमका बनाए हैं। अच्छा। हम सब दिन से बेचे चला ही, हम बेचब। अबे साले। तू आलू से दूर रहा। एक दिन भैया आलू हम बेचब। तब न बेचबे बे, आलू। एक दिन बहस न करा, आलू हम बेचब, तू मालिक बना, बना रहा। तू कैसे बेचबे आलू बड़? आलू बेचब। ए, ए, काहे झगड़ा करे? आलू हम बेचब बाबू। आलू हम बेचब, ई न बेची। न बेचबे तू, न बेचबे तू। हाँ। आलू बेचब हम। ई का है? खेत केकर? हमार। ए, आधा हमरो बा, नहीं खेल के नहीं ना। घंटा तोहार सभे के आ, खेत है हमार। मेहनत करबे तू सभे, बेचब हम। अच्छा। और का? तोहार कहे की है कि हम बोई, हम लोग सींची, काटी, पैदा करी, सब हो जाए तो बेचबा तू। फिर? हाँ? फिर? ते आज से तोहार व्यवस्था कइ देते ही। का? ई जाई बाजार, हाँ। ई लियाई जहर, हाँ। घोरब हम, हाँ। अब पीबा तू। बहुत सही भैया।